अबे तू हियाँ पिचाल करता भुल्लुर बहू से? का पिचाल करते, सही कहती हैं वो सब। अब ज्यादा दिमाग ना खराब करो, चलो, चलो। आवा चली एक रील बनाई ली। बानी हम नहैले आज शैम्पू से, आवा तारे सखी सैया टेम्पू से, कि टेम्पू से। वो चीज तो बढ़िया बा, एकदम लल्लनटाप। ऐसे रोज देखे के मिलत मजे आ गया। अरे वाह, वो रोज आई का ही, हम तो मन कहते हैं रोज आई। का भा? कावा होता है ये? कुछ ना। आज का देखा था, कुछ तो नहीं। वो नाचत गया है। हाँ? तो तू हियाँ देखा था? तो दिखाउते वैसे बाटन, का करी? चल, चल भाई, कहाँ चली? चल, तोरे भौजाई ना जा पता हूँ। पहले चला, चला, नहीं जान ले, मूड खराब होता, जो तू सबे करता है ना, हियाँ लिया के रिश्तेदार तो तू ये करबे। चला पहले तुरंत चला। यहीं खड़ा रहा, ठीक है? कहाँ खड़ा रही? जब तक ना कहा तब तक जाए जी, नहीं जान ले, ठीक होई ना। कौन गलतिया है हमारे? गलती इतनी बड़ी गलती करता है, कम करता है? हम तुरंत जाता ही। तोहरे घर में जाके झांकी, वहीं मारब भाई, दूर रिपोर्ट है। माँ तोरे घर में झांकी तो, तोरे बहनी बेटी देखी तो कैसे होई बतावा? हम तोरे बहनी बेटी ना देखा था, ठीक है? तो सड़वानी देखा था। सड़वानी देखा था, क्यों बहनी बेटी ना वहीं? लेकिन मतलब हम लिया कि ना ही, हाँ? देखे ही ना, तो कुछ बोलते ना है ना, तू काहे बोलता है? हमार सड़वानी है। तो सड़वानी का करी जाते? ये चुम्मा रे खड़ा रहे, जब तक माऊ ने पहले उनका हम डील करी तो बताई। अरे जल्दी आया। जौन कुदरत यहाँ घोड़ा है, तो बताओ। जल्दी आया, हम चलो जाबे। पानी में चीनी जैसन घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी, कमरिया गोले गोले, गोले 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 राजा जी। कावा होता है? कुछु ना, रील बनावत रहे। रील बनवत गया कि हमरे घर के लौंडे बर्बाद करत गया? अगर तोका ई सब करे गया है ना, तो का तोका जुए पहुंचा दी और जाए घूमे अपने घर को, चाहे गोल गोल घुमावो, चाहे टेढ़ टेढ़ घुमावो। नाहीं जीजा, ऐसे जिन करा। ई सब हमरे किहाँ ना चला, ठीक है कि नहीं? मारत गया जितना लौंडा है, सारे सब पगलाना तो चक्कर में। और ही नाच नाच दिखावत गया, हरी बगल से कुल झांकत है, देखे बेइज्जती होए, फलाने सड़ुआइन नहीं आया है। नाक कटावत गया हमारे। का बा जीजा, सारा दुनिया तो ये बनावत है यूट्यूब पे, तो हमहू तनिक रील बनाए ले है। अरे तो दुनिया ही नारम को तू को दबू, हमरे किहाँ ना चलत। भाई केहू यूट्यूब सूट्यूब पे केहू बनवत ना, हमरे घर में ढेर बहन बिटिया बाटे, समझू कि नहीं? ये सब तोका करे के बाद तू अपने हियाँ जाए करू। और कहाँ गई संध्या, रुकत बहन के हम खबर लेते ही, इनके कहते पहुँचवावा तुरंत ही। जीजा हमरे पुराने जमाने वाले ख्यालात के हैं, इनका बोले दे जौन बोलते, हम तो बनौबे करब। मूड खराब तो भागो जा, बस गुस्सो लागता है। चला पहले तोहरे खबर ले ली, चला। कहाँ अब लिया जाता है? चला तोहरे भौजी के लिए कौन चीज कमी रखे हैं, तोका जौन अटे तू यार वहाँ झांकता है, मूड खराब है घरों से तोहरे ऊपर। हुआँ सिंगा है, हियाँ सुमा करे रह गए जौन तू। चला ना भाई, घेर्रा घेर्रा भाई मारब। का जनी कौन डेली या, का जनी कौन अद्धा या, का जनी कौन पवन्ना या, हमका छांटे कहि के चला गा, समझ में ना आया। का बा भैया? नहीं खड़ी हुआ। अब तू हियाँ ईंटा छांटत हिया, काम करत हिया। आ इनका देखत हिया का करता है? का करता हूँ? ये हमरे सड़ुआइन, माँ सड़ुआइन नाचत हन, ते पछवारे झांकत आऊंगा। घरे में काम लाग है, काम नाही देखे, हुआँ दूसरे के सड़ुआइन, दूसरे के मेहरारू झांकेगा वहाँ। अरे, कमो का गिरे है। और चाहे तू ही गिरा कचरे, लेकिन बाद में तू सब ने कहा तो कि हमरे देवर क्यों ना मारे ने। ऐसे छोड़ देबे ना तू जौन है। तू दूसरे के मेहरारू, दूसरे के सड़ुआइन के लेकिन झांके काहे गया है? अरे झांकत ना रहे, ऐसे जात कैसे, ऐसे चलते में देखत चला गए, ठीक है? चलते में देखत ना गए, उनको दिवाली कोटे झांकत हम पीछे से आवत ही देखत है, इनका मजा ही आवत है। झूठ ना बोला जाता, ठीक है? दिवाली कोटे हमें कौन जरूरत है? समझा लिया कि हमरे कहते तोका दिखाओ ना, तोका बता देते हैं। हम तो ना देखा, फिर हमरो को तुम में कहते ना देखा, पर अब झांकर आए, आए के बताई कि रास्ता सब दिन किया, वही कहीं आओ जाब, लेकिन तोहरे घरे में हम लखित ना एक दिन। वो तो बाटे जो ना सब दिन, तो हम जाते हैं, मेरे दादा का है, ठीक है, जब जमीन आई। अरे तोहरे दादा के हम ना ले लेते, हम आउब जाब, लेकिन तू अगर आवे जाए गया है तो ध्यान से आ जाए, अगर घूम के लखे हमरे घर में तो ठीक हो जाए, तोका बता देते। हम तो लखत भैया, का करबे तू? लड़ाई करता हियाँ दोनों जने, जरूरी है उनके घरे जाए तो का? हमके घर गए ना जरूरी था ये ना, इनके बीते कैसे ससुर के। रास्ता हम जाते ही कुछ भी देख सकी थे का? नहीं, नहीं, बहुत नहीं सड़ुआइन जाते हम कहते ही। वो चली जाए तो आया बैठे, ठीक है, लेकिन जब तक हम दुआरे का ना। कहाँ हम जाते ही? हाँ तो ठीक है, देखी थे, अब की देखब तो फिर हम जान ले, हम कचरू दियो, हम डराब ना। कुछ ना कर और हाँ लेके आओ जिन। जब रोकी थे एक जने इनके भैया हैं, जौन कहा तौन समझिए, हइये ना, चाहे मारा चाहे गरियावा, हियाँ काम लागे, काम नहीं करे क्या? इनके कहे हम जना भौजी, तू झूठ बोल भाई। झूठ बोलत है। अब वही एक आध दिन कचर दे तो फिर यहीं फिर देखाऊ झूठ बोलता है कि सही सही। चला पूछावा अपने सड़ुआइन से, पूछाऊ बे? है औकात? अरे तू देखती ना रहे, नहीं तो काहे नचबे करत। लुका लुका झांकत है, बतावत है कानून, इनका समझाए लो, बता देते हैं। हाँ, समझा दे, चलो ठीक है, जा। रास्ता बंद कर दिया, तोरो सब बता दे। तोरो बंद हो गया, चला जा शांति से तू अब। चुप रहा, तू बहुत ज्यादा लड़े वाला हो, इनका सड़ुआइन जिन देखे जावा करा। हाँ, तो तरस के हमरे कहती बोलो, तो नहीं कही, तू बोल चली जाती है। हम सच्चाई, सच्चाई बोलब, ठीक है? तू उनका सड़ुआइन देखे जिन जावा कर, उनके घरे जिन जावा कर, अपने घरे काम लागे, अपने घरे रहवा करा। काहे तू घरे है? हाँ, तो का, अब अपने घरे उठा बैठा रहा, कौनो जरूरी है केहू घरे जाए का? ना, ठीक है, अब ना जा भाई। हाँ, चला अपन काम कर। का हो संध्या? का होता है? देखत ना, घास निरावत ही। तू हियाँ घास निरावत गया? अरे मरचा देखा तो मरचा खराब होइ जाता, हम कहे आरी बगल जौन घास या उचार दी। तो हियाँ मरचा निरावत गया, जिन्हें कुदरात में हम दुआरे 10 ठे लौंडा बटोरे यहाँ। का साफ साफ बतउबे कुछ? उन्हें जे कल लिया क्या आया, तोहरे बहिनी, वही कूदत यहाँ और जो हमरे बहिनी का करती हैं? चटकीला के वारे जो ना सारे सब उन झकाई के रहने। ऐसे हमार बहिन हइये ना, का झकिए सब? चल के पूछ लिया। चला, हम बताई थी उन्होंने। पहुँचावा जितना जल्दी हो। हाँ, चला। ना ठीक होई ना। आओ बुलावा। हियाँ गुड़िया। का अपने घरे में? हियाँ बताई। पूछ ले। अच्छा बताओ बेटे, का करत रहो जौने सब जने देखत एक आदमी का आए के हियाँ और रहने से देता हाँ। बस दीदी, अक्की भी वो रील्स बनावत रहे हैं। तो का भर रील्स बनावत ये, तोहरो बहिन बनावत है? हमार बहिन बनावत क्या रील, बतावत क्या? नाही देखित ना का छत पे जाए कैसे हिलावत रहत ही। मस्त हुआ किया, वो हियाँ तरफदारी करती है इनके, ऐसे मान जाइए। बेटे तू बनावा करा, देखित का होगा, जब देश भर एक तोहरे गाँव कुकुर हाथ का करी हम? कुकुर ले आए हाथ, कुकुर में लड़ाई करी है। कुकुर कहाँ लाए? देखात यहाँ कुकुर यहीं। त हियाँ बताओ भुल्लू बाबू। देखा भाई, बताइए तब। ई बतावा। का भैया? ई बतावा, गाँव के लौंडा बटोर बटोरे नाचत हियाँ, ई सब ठीक करती हैं? बड़ी बेजा है, कौन गाँव के बेटौना बटोर के नाचा कूदा, ई सब कौनो अच्छी बात थोड़ी ने है। नाचत कूदत यहाँ अपने दुआरे, जब झांकत आ दुनिया देश भरे का एक तो का करी हम? अरे तनका दुआरे नचावे बरे ले आए है। आजकल के ना नाचत कूदत है। अरे नाचत कूदत सब जो ना समय अवसर पे नाचत है। हाँ, तो अपने घरे दुआरे का हुआ जाते हैं, केहू घरे दुआरे बनावे का? अरे अपने ध्यान, अगर कुछ ऊंच नीच हो जाए ना, इहो कहिया मैं इनसे, जो नाटक करे हम। तू ढेर ना बोला करा, कितनी बार तोका बताए, हमार बहिन चाहे जौन करे, बनाए चाहे ना बनाए। तो ओका इहो बता देते हैं, लग जा अपने नैहर में करवावा, हमरे घरे जरूरत ना बा ई सब कराए के। हमरो घर आटे, हम चाहे बोला के नचवाई, चाहे जौन करी। कहो फलाने, तोहरो कुछ इज्जत उज्जत बा कि ना? तोहर मेहर तोहरो खोपड़िया चढ़ के नाचत। देखा तो बाटू, अब ये तो मन का बेटे, तू बनावा करा, इनका सबका कहाई दे। अरे तो तोहरो मुँह ना पाता भाई, इनके तो, इनका मार ना सकित, इनका पहुँचा सकित, बस इतनी बात क्या है। इनका तू ले जाके पहुँचा के तो दिखावा। कहो छोटका, इनका लिए आए हैं नचावे बारे का? नचावे, अच्छा तो आजकल दीदी के वीडियो यूट्यूब पे ना बना के डालत है। हाँ, बनवा जात है, लेकिन अब यह चार ठी बेटहना बटोर ले है। चार ठी बेटहना जौन दुनिया मोबाइलिया में ऐसे देखत या ओका ना देखत है केहू। अरे सब करिए तो का करिए, ना करिए। वह सीधे से बात यह, जब अपने खिया ना करे दे चाहत हाँ, तू ही अपने घरे भेज दू, तू ही नचिहे, कूदिहे, चाहे जौन करिहे। अब भाई, एनहु तो कुछ इनके इतना जरवा लूका लागत है, और हम का बताई? और के थोबरे रोके हैं, आज एक महीने तो बाटी। आज 3-4 दिन, एक दिन मतलब एक महीना रहेगी तो का बहुत खाले लाग? हमका वह बात के ना खालत बा। तो कौन बात के खालत? लौंडवन झांकत है, एमू, एमू। लौंडो झांकत ना होगा, उनका सबका जाके रोका। उनका घरे घरे रहनो लइके, समझा के आए ही, लेकिन भियान ऐसे नाचत कूदत न जानी का का होई। हमका तो मिल रही है तो पीट ही डालब उनका। हाँ, उनका, उनसे पहले इनका पीट ही जावा, हम तो ये कहा। हम अपने बहिनी का मारी, वो कोनो गलत काम थोड़ी करती है, अपने घरे दुआरे नाचत कूदत ही है। हम कहती नचबे कूदबे न करी, का जरूरत है, क्यों देखे क्या? तू अब ढेर बोलत है बस। सीधी सी बात ये है, तू इनका लाए के हियाँ खिंचाहिन जिन करा, जैसे लाए हो वैसे इनका ले जाए पहुँचाए आए। वो करे इनके बारे। हाँ। वो हमारे पैरों पर आए नहीं। इनका ले आए हा चार ठी औरो जौन आटे। अच्छा, अब दूसरे कहन तू चलत हा। दूसरे में कहे, हमका पहले मिली रही का? अब जोन न्याय अन्याय है, बोलिए, घरे परिवार के वही है। जा और बम बटोर ले, पंचायत बटोर ले। बटोरत है, तू इन दुई बहन बटोरत है। ए छोटका, ज्यादा काँव काँव ना करा, हियाँ हम बटोरे ना आया ही, तोहर सबका पंचायत सुने। हम तो पियरा पीटे रहे, कहे सरसों पानी बरसत है, मौसम खराब है, लई जाए के छारे धई दी। जात रहे अपने रास्ता, तू सब रास्ता में खुदे ढर्रा धरे खड़ा है, ई बन बटोर करे तो तोका ढर्रा बगल के चला जाए रहना, ता ये बात ना के मन रहे, बताइए इस ना हो। हमका तो खुदे ये बोला, फलाने। ना बोलू कुछ, रुको ना भाई, तो हम उन्हें थाप दिए, भाई लौटाने के मुँह ले चली जा। तो थाप के दिखावा। हमका ते खुदे बोलाइन है, का हम अपने तो रुके ना, हम तो अपने ढर्रा चली जात रहे हैं। हम तोसी परेशान होइ गए, हम अपने बहिनी के तो कतो ना भेजब। जेकर मन कहे देखे, नहीं तो आँख बंद कर ले, हम जात हैं। इनका अबे तू हियाँ पिचाल करता भुल्लुर बहू से? का पिचाल करते, सही कहत हैं वो सब। अब ज्यादा दिमाग ना खराब करो, चला, चला। अरे राम हो, जेका इस तरह मेहरारू मिल गए, ओका तो जिंदगी व्यर्थ ही है, जान ला धन है, बेड़ा पारे होई गए। हमार सका मनसेधू है, मजाल है, जौन अटे बात कैली, उल्ट के जवाब दे दी। आजकल के मेहरारू चुनिया पे चढ़ आग का, का जानी का कह देंगे भैया, फूंक देंगे, भक भका के बरिन जाए। जौन मेहरा आप बुड़ाई जात ही ना, इनके सबके चक्कर में पानी बुड़ाई जाए, चूल्हा में का लगाओ, रोटी कैसे सेकब?